जालीदार ब्लाउज सिवावा, अस्तर जिन लगवावा, हवा बराबर आवत जात रहे, गरमे न तिनको। रामी गाड़ू, तो हमका पहिने से मतलब है का रही? अरे मास्टर हमरे सही बतावत यहाँ तो तू गरियावत ही है। तू ज्यादा बोले जिन, यहाँ सीए आया, यहाँ पंचायत करता है। पंचायत ना कर, नहीं, नहीं, गुस्सा जिन, गुस्सा जिन, कस्टमर भगवान होती, गुस्सा जिन, वो हवा लागे, हवा की बात करे ना, गरमत नहीं होना। पता नहीं कैसे कैसे यार चेलवा सब फरवा फरवा ले आवत यार, लायक हियाँ कहिए का सी दिया। का करबे? का करब का यार, देखत तो हा। काम जो ना ये करा बस। हाँ यार, आजकल धंधा पाती एकदम सब डाउन हो गया, कुछ काम वाम चलत उलत नहीं ना यार। एक तो इन्हें सारे सिवाय ले, कोनो लई जाके तैयार नहीं होते, कपड़ी कपड़ा अपने धरे धरे सब पुरान हो जाता है यार। वही ज्यादा पुरान का करबे, अब उते ना यार, जाए दा। अब का बे, चश्मा आजकल लगाए काहे घूमत है, दुकान पे लाइन मारत है, कहते रे? ला यार, मास्टर उतार के धई दे। मास्टर उतार के धई दे। कल अबे तोहार शिकायत आ रही थी, एक ठो लड़की, ओकर कुछ कहत रहा का? नहीं यार मास्टर। अच्छी बटन लगाया, बटन टूटे ना चाहिए। मेरे ब्लाउज बहुत टाइट पहने थी मैं। हाँ, हाँ। हाँ। का रे? हाँ? बटन हियाँ धागा हियाँ का करके मारे थे? हुक नहीं लागे क्या है हमार? अरे यार मास्टर यार। सही से लगावे का? बटनिया हम जानी ही है। सही से लगावे का? हुआँ भाग गए बटनिया अपने। कसो मास्टर? भैया। चश्मा नहीं लगाया का? अरे देखे ना, उल्टा सीधा सीधा आया यार। अरे हाँ यार, चश्मा तो आज भुलाए गए यार। देखा नहीं तो फिर अगर उल्टा सीधा भा हो तो फिर बहुत मार खाबा कस्टमर के हाथे। ठीक है। अरे यार मास्टर। हाँ। यार हमार फाट गया यार। का फाट गया तोहार? अरे यार लोअर। कहत ना भड़काता है। तो ऐसे बताओ ना, लोअर फाट गया है? तो हमार फाट गया, हम डराए के का फाट गया यार तोहार? यार मास्टर यार, इतना बड़ा यार लोहना निकरा रहा है यार। तो कुछ भा तो नहीं? नहीं यार, का हुई? हाँ, नहीं पता लगा वो लोहा चक्कर में तोहार लोहा गड़बड़ाई यार। अरे यार मास्टर यार, नहीं यार। अब यार, वो निकरे रहा लोहा यार, नहीं देखे यार, सीटी चढ़े था, फाट गई। चला करो बात, लाओ भाई, तो सी दिए हम। हाँ, ठीक है भाई, चला लागा घरे तो दे भाई। हाँ। जयराम मास्टर। भैया जयराम, भैया जयराम। यार, आपके काम धाम के। ए, लो, गाना बंद कर। हाँ। तो कई दिन कहे कस्टमर आवा तो गाना बंद के लेवा करा। अरे यार मास्टर यार, भुला ही गए यार। हाँ भैया, कौन कमवा है? ये यार, हमारे साया फाट गया है। अरे यार, तू कब से साया पहने लग गया यार? अरे यार, हमारा साया नहीं, हमरे मेहरारू का साया यार। यार, तोहार भल्ला दे हो यार, हम नहीं तू साया पहने लगे, तोहार साया फाट गया। यार भैया, सी दे भाई, मोर भैया, सी दे नहीं, बहुत मारा जा संझा की यार। अच्छा, कैसे फाट है? अरे यार, ऐसे बैठे, पर से फाट गया। तू बैठे, मेहरारू बैठी से? अरे, उहे बतिया एक है भाई, भाई। अच्छा, कब फाट रतिया में? उसे सीए से मतलब है कि हमें मेहरारू पूछताछ करता। अरे मास्टर यार, सिया यार, सिया। यार भैया, ऐसा है, एका सिया बुआ अपने का सेवा मसे गंदी हो जाए भाई। साया हो या ना सीत भाई हम। यार भैया, धो धा के लाया है। यार धो के लाया भले यार, बहुत जान लग कि गड़बड़ हो जात मामला यार। गड़बड़ ना हो भाई, सीधे नहीं, बहुत मारा जाए। अच्छा, एक काम करा, ढेर फाट गया है? नहीं है, तनिके। अच्छा, धई दे, हम सी के धर रहे, बाद में ले जाए यार। ठीक है, जा। ठीक है भैया, जय राम। जय राम। ए लौंडे, हाँ? साया तै सीबे या? अरे यार मास्टर यार, हम एका सिया हुआ ना। काहे बे? अरे यार, ये गंधैली चीज है यार। अरे तू तो उठ जावा भाई, सीबे ना तो जो ना सीखबे कैसे तू? अरे यार मास्टर यार, दूसरे के मेहरारू के यार साया हम ना सियब। वो तो अपने मेहरारू की बात अलग रहत है यार, सी दी था तू। यार मास्टर यार, एक रखा, अबे यार, एक थोड़ी लौंडा के यार चड्ढा लाओ। सिए के यार। लाओ, लाओ। का बे लौंडा क्या, कौन हाथी उथी क्या रे? अरे यार मास्टर यार, लौंडा क्या यार? अबे यार, कलिया तक गरानी। इतनी बड़ी क्या है? अच्छा चल छोड़, कौन बात, हम सी देबे। हाँ, आजकल सी दे। चड्डी साया ज्यादा आवत है सिए खातिर यार। हाँ यार मास्टर। का बात यह है यार, समझे नहीं आवत यार। यार मास्टर यार, अब का बताई तो कहाँ? मास्टर जयराम। जयराम भैया। अरे मास्टर यार, ये चड्डिया सी देते यार, हमका बराती जाए के है यार। कबे? हाँ? आज के के मुंह देख के आए, नहाए नहीं का सवेरे सवेरे? अरे यार मास्टर यार, नहाए के। पूजा उजा कइ तब आए हैं। जब से पहुंचा ससुर, चड्ढी साया, चड्ढी साया, खाली और कोनो काम नहीं ना हमरे पास। यार मास्टर यार। पुरान पुरान चड्ढी। अरे यार भाई, जल्दी सी दे यार, नहीं बराती जा, मिठाई ना मिले हमका। हाँ मास्टर, काहे एतना चौंकत हमार? ये देख बे। अरे यार मास्टर, एका कौनो घूरा से निकाल के लाए हैं का कि एका दीवार चढ़ है यार? ए भाई, जल्दी सी दे यार, अबे हमका नहा के पहिने के आ यार। का हो? हाँ? एका कहाँ फरवाया है? अरे यार, फाट गवा है यार, संझवा की यार। कैसे फाट है यार? इतना अरे यार, मोट के? अरे यार, तू सिया यार, तू पूछा उछा जिन, जल्दी हमका बराती जाए के, तू जल्दी सिया बस। भाई, हम ना बने भाई, इतना टिकाऊ माल ना बने पाई भाई। अरे मास्टर यार, बना देते यार, आज काम चल जात बस यार। यार भैया, काम चलाऊ काम है, वो नौकरवा पे करा था वो। कहाँ है दुकनिया? अरे वो नौकरवा पे है, महेंद्रवा, ये इस तरह काम हुए करा था। आ तोका एकदम चलाइ देई वो। चला ठीक है भाई। जा हूँ चला ले आप। जानता है, यही पे चट्टा धई दे। एकदम सही। चट्टा ने सो फंसा धरवा दिया एकदम सही। अरे यार मास्टर। तू ले जा यार, तू जा यार, तू जा। मास्टर यार, एका सिया यार, मैं पागल हो गया मैं। अरे यार, आज कैसे के मुँह देख के आए हैं यार? अरे मास्टर। हाय। मास्टर है ना रे, कहीं भगा दे यार। मास्टर, मैं चुप, चुप। का भा? दोबारा बोले जिन। काहे? तू जानते नहीं ना? नहीं वो यार। मास्टराइन ना वही। तो? नहीं, सही यही। हाँ, बाहर वाली यही भाई। उनका मास्टराइन कहा जिन के सामने। अरे यार मास्टर। हाँ? तब तो लगा था मास्टराइन से बतावे पड़ी। अरे यार, तू हमारा चेला है, केला है, तू का है? अरे मास्टर यार, चेला है। तू चेला है तो जोन हमका बोका करबे ना, तू यार इसे पोल खोल देगा हमें। नहीं यार मास्टर। तोका अगल टेलर बनाओ, लेकिन मैं पोल खोले जिन। नहीं, आपन मास्टराइन छोड़ के दूसरे मास्टराइन के पीछे टहरत हा तू। अरे यार, एक चीज बतावा, आदमी रोज दाल भात, दाल भात, दाल भात खाते उबियात है ना, कबो कहा देखा मटर पनीर, पूरी सब्जी, मीट मच्छी लाग बने खाई ना। हाँ, हाँ, कही थी। तो यार, कबो कबो बदल ले चाहिए स्वाद यार। अच्छा, बदल ले, बदल ले। समझते नहीं यार, तू तो कुछ जानता नहीं। हाँ, हाँ। बताया जिन यार। हाँ, ठीक है ना, बताओ। हाँ, ठीक है। यार मास्टर यार, आजकल यार तू बड़ छिनरा हो जाता है यार। ये छिनरा का बा रे? अरे कौन नहीं यार मास्टर? अबे एका छिनरा नाय कहते हैं बे। तो। नहीं, एका छिनरा नाय कहते। एका दोस्ती व्यवहार खाली बनावे के चाहिए, दोस्ती व्यवहार। अच्छा, अच्छा। मास्टर यार चश्मा अब तो लगा ली, ग्राहक नहीं है। तो लगौते नहीं यार। हाँ, लगा लिया। और कुछ वैसे है का? हाँ यार मास्टर यार, यार, बढ़िया। सब पुराने पुराने बनता है यार, जानता है, कल अब नया कपड़ा कटिंग हुए, नया कपड़ा। मास्टर, हमार कपड़ा सिले के है। कपड़ा सिले के है, हमका नाही देखा था चश्मा लगा के। अच्छा, कपड़ा सिए के है? हाँ, बन जाए, बन जाए, बन जाए। इधर भी नवा कपड़ा आया। इतना अच्छा सिला, इतनी अच्छी हमारी डिजाइन बना कि पूरा गांव वाले हमहिन के देखा और केहू देखबे ना करे। तोका तो वैसे सब देखत होइए, दूसरे के देखबे ना करिए। कपड़वा पहले देखा। अच्छा, ई बतावा, कपड़ा बहुत मोट आस्ता आस्ता लागे? बतावत तो है यहाँ, कितने दार बताई तोका। अच्छा, ठीक बा। तो बहुत गर्मी हो में। सही कहा था यार मास्टर। हाँ, गरमत तो सही, बहुत गरमत है। अच्छा, एक बुद्धि बताई? हाँ, बतावा। जालीदार ब्लाउज सिवावा, अस्तर जिन लगवावा, हवा बराबर आवत जात रहे, गर्मी ना तिनको। रामी गाड़ू तो हमका पहिने से मतलब है का रही? अरे मास्टर, हमरे सही बतावत यहाँ तो तू गरियावत ही है। ज्यादा बोले जिन, यहाँ से ये आया, यहाँ पंचायत करता है। पंचायत ना करता, नहीं, नहीं, गुस्सा जिन, गुस्सा जिन, कस्टमर भगवान होती, गुस्सा जिन, वो हवा लागे, हवा की बात करे ना, गरमत नहीं होना। ठीक है, बने तो हमरे हवा की चिंता जिन करा, ब्लाउज जैसे बताओ तो ऐसे सिला। हाँ, ठीक है, तोहरे खातिर रहे ना। और ऐसे घूर घूर के रखत का? नहीं तो। तो काला चश्मा लगावे, निकाल लेवे के दाई में। अरे नहीं। बहुत बिगड़त यहाँ वो। अरे यार मास्टर यार, उनसे कम तू करावत है। बन जाए, कब चाहिए? कल। नेवता जाए क्या? हाँ। कहाँ जाबो नेवतवा? तोहरे बहिनी किया जाबे। एके बकवास, तुमका कल 10 बजे मिल जाए चाहिए। और तू आवा हमरे गली में, तब तोका हम बताई थी, बहुत तू हमका रखत है ना, आवा तू। अरे यार, कितनी खरखर यहाँ यार। देखत तो हा, कहत यहाँ आवा हमरे गली में, का करे उनके गली में जाब हम? मारे झरिया के चली गई दुनिया खरखराए की। हाँ, हाँ। का करी यार मास्टर यार? ए भाई, के ब्लाउज सबसे पहले बनाओ भाई। वैसे यहाँ ठीक है यार। तोका कहे नपवा लाई ला तो नाही गया नपवा ले। अरे यार, देखा तहा, देखा हमार हालत खराब कर दी ऐसे नहीं, तू नपवा के चक्कर में पड़ा है। 2 इंच की ब्लाउज पहना था। हाँ, हाँ। 2 अंगुरिया देख ला। हाँ, हाँ। एक काम करा, एका 4 अंगुल का कइ दा। नहीं, एका 1 अंगुल करब बस करे कपड़वे कम रहा नहीं। एक नीचे बना दे बस करे कपड़े कम रहा, इतना कपड़ा निकाल ले हुए। जो इतना बोल के गई ही ना। हाँ। हाँ, ठीक है। और वो का निकाल के बेच दे हुए। धरा एका। हाँ, दे।